बहुत बढ़िया लागत है, बड़ा बढ़िया बाजार लाग है। सही कहियो बड़की दीदी, आज सोमवार है, सोमवार के हियाँ बहुत बढ़िया बाजार लागत है। सहिए में बजरिया तो बहुत बढ़िया बाय। जानत ही दुनो जनी, वहीं एक ठो किनरवा इमरती लगावत है, ओकर इमरती बहुत बढ़िया रहत है। सही बड़की दीदी? हाँ हो झिनका, तू नाहीं जानत बाटी, वहीं इमरती लगावत है, ओकर इमरती खूब बिकात है बजरिया में। ललका झिनका, बतकही ना करो, भाव वाव पूछो बजरिया में कौन भाव चलत बा, जौन लिएक बा तौन लियो, चलो घरे। चलो बड़की दीदी, वह मुछड़वा से पूछा जाए का भाव बाटे। का हुए मुच्छड़ भैया, अलुइया का भाव दियत बाटे हो? अलुइया 20 रुपया किलो बाय माता जी, जानी कि नाही? आय रे ददई, आय रे बप्पा, ई मुछड़वा केका माता जी कहत बाटे। हे, केका तू माता जी कहे हो? केका तू माता जी कहे हो? बोल, बोल मुछड़वा, बोल दहिजरवा पुतवा, बोल केका तू माता जी कहे हो? बोल नहीं तब तोहर मोछिया पकड़ के झलुआ झूलब। तू हमें कैसे कहे हो माता जी? तोहर अखिया दिदिया फूट गए बा दहिजरवा पुतवा, तुहे हम माता जी नजर आई थन, ई भरी जवानी में हम माता जी नजर आई थन, दहिजरवा पुतवा तोहर खटिया निकले। मारो दहिजरवा पुतवा का, एकरे तमीज नाई है, हमरे सब माता जी नजर आई थन, इनके बोले के सहूर नाई बा। ये सब्जी बेचे आए हैं, का जानी का माई दादा इनके सिखाए रहिन भला भय नहीं के। अच्छा, गलती होइ गया आंटी जी। हाय रे ददई, आंटी और माता जी कहत बा, एकर अखिया फूट जाए, सुलुक जाए, अंधराय जाए, दहिजरवा पुतवा उच्छिन काटू। का कहे रे दहिजरवा पुत, तोहर खटिया निकले, तोहर बहिन भाग जाए, दहिजरवा पुत नहीं के तुहे हमरे सब आंटी नजर आइत बाटेन। दहिजरवा पूत नहीं के, हम इतनी जवान, हम तुहे आंटी लागी थनी, तोहर मोछिया उखाड़ के हम तोहरे हथवा में धई देब उच्छिन काटू नहीं के। अरे चाची लोग, गुस्साओ ना तोहरे लोग, हम तो तोहरे लोग के उमरिया देख के जानेन, तोहरे लोग के उमरिया देख के लागत बाय कि तू आंटी चाची लागत हयू। उच्छिन काटू नहीं के, तू फिर चाची कहे, तू फिर हमरे सबका माता जी, आंटी और चाची कहत है, तू आपन उमरिया नहीं देखत है। अरे मोछड़वा, फिर जो तू चाची कहे हो तो तोहर मोछिया पक्का काट देब अबकी। अच्छा, अच्छा बहिनी लोग, का का चाही जल्दी से बताओ और जल्दी से तोहरे लोग जाओ हियाँ से। दहिजरवा पूत नहीं के, बहिनी कहत है, बहिनी ना कहो, बहिनी नजर आइत बाटेन का दहिजरवा पूत नहीं के। तोहरे लोग का बहिनी ना कही, चाची ना कही, आंटी ना कही, माता जी ना कही, तोहरे लोग का अब हम कुछु नाही कहब। तोहरे सब जौन सब्जी लिएक है तौन लइ लियो, एकरे बाद जल्दी से हमरे दुकनिया पर से तोहरे लोग जाओ। अरे दहिजरवा पूत नहीं के, तोहरे हियाँ से हम सब्जी लेबे, दूसरे दुकनिया से लइ लेब, लेकिन अब तोहरे हियाँ से नाही लेब रे मोछड़वा। अरे ऐसन ना करो, झगड़ा वगड़ा तो ऐसन आम बात हुए, जौन सब्जी लिएक होए लइ लियो, सबसे सस्ता सब्जी हमरे हियाँ है, नाही तो पूरे बजरिया भरे में दौड़ डरबू, हमसे सस्ता सब्जी केहू ना दिए। हाँ हो बड़की दीदी, सहिए कहत बा, एकरे हियाँ के सब्जिया बड़ा सस्ता बाटे। हम तो कुल जगहिया भाव रेट कुल पता कइके तब्बे एकरे दुकनिया पर आए बाटेन। अब चुप रहो ललकी, मोछड़वा दहिजरवा पूत नहीं के हमें कैसे कहिस माता जी, आंटी, चाची और बहिनी। अच्छा हमरे भौजी लोग, ना गुस्साओ दादा, जौन सब्जी चाही तौन जल्दी जल्दी लइ लियो दादा। अब तू सही कहे मुछड़वा, मने हमरे लोग माता जी, आंटी, चाची, बहिनी लागित रहन, पहिलेन भौजी नाही बोल पावत रह्यो का? भागो भैया, सब्जी तो हम तोहरे हियाँ से लइबे, तू भौजी कहि दियो, हम तो तोहरे ऊपर खुश होइ गेन हो। अच्छा चलो, अब आलू और प्याज के भाव बताओ जल्दी से, तौलो बढ़िया दाम लगाई के। जा भौजी, आलू 20 रुपया किलो बा, पियजिया 40 रुपया किलो बा, जे किलो कहा ते किलो तौल दी। और जल्दी जल्दी जौन सामान लिएक है खरीद लियो और जल्दी जाओ घरा अपने, काहे कि मौसम खराब लागत बा, जो बारिश होए लागे तो तोहरे लोग बाझिन जाबू हियाँ। का भैया, अलुइया पियजिया के दमवा महंग बतावत है भैया, तनिक कम कइके बताओ हो। जा भौजी, जौन मन कही तौन भाव दइ दिहु, भाव मा तुहसे हमार कुछु न बाजी, जे किलो कहो ते किलो तौल के तोहरे लोग के बांध दी। ए बड़की दीदी, जल्दी अलुइया पियजिया ले लियो और हो इमरतिया वाले हियाँ नहीं चलबू का? ए बड़की दीदी, ललका सहिए कहत बाटिन, जो ओकर इमरतिया खतम होइ जाए और मौसमो देखो केतना बढ़िया बना बा, इमरती खाए में मजा आई जाए बड़की दीदी। हाँ भौजी, जल्दी जाओ, ओकर इमरती बहुत फेमस इमरती बा, नाही तो खतम होइ जाए तो तोहरे लोग पइबू अइबू नाही। आलू प्याज हम तौल के बांध दीथन, बांध के यहीं रखे रहब। जाओ तोहरे लोग इमरती उमरती खाए लियो तो आलू प्याज लइके जायू। ठीक बाटे भैया, सब्जिया बांध के रखे रहो, इमरती लइके आइत बाटेन। ठीक बा भौजी, ठीक बा, जाओ तो इमरती उमरती खाए के आओ, हम तब तक सब्जिया पैक कइके रखे बाटेन। देखो भैया लोग, मेहरारू भौजी कहे केतना खुश होइ जाथिन। भैया लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लागो है तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।